सब छोड़ा, हमरे भैया जौन है, हेलीकॉप्टर से कहाँ है, सरसों लेके तेल दे रहा है, हाँ। वह देखा, हेलीकॉप्टर जाती है, देखा ऊपर, देखा। वह जाती है। हाँ, वहीं से गया। लेकिन कौड़िया। अभी मजा आएगा ना भिड़ू। भौजी, कौनो देखाते नहीं आए मैं। भौजी! का भा भैया? कब से गोहराए डारे, बोलती नहीं है। अरे तई मोबाइल चलावत रहे ना, ही बरे अटे। अच्छा, भैया कहाँ गए? अरे बैठी का, ले बैठ जाते। भैया कहाँ गए? अरे भैया हुआँ गा बाटे, तई धान कटा था ना, धान कटे क सीजन आइ गया है। अच्छा, अच्छा, तू नहीं गया? आय भैया, हम धान कबो काटे, कटबई करबे। अरे बाप रे, धाने नहीं काटे आ कबो? नहीं, हम कबो नहीं काटे, खाना तो कबो बनाए नहीं रहे। तेनी खनवा नहीं बनउबू का? जानता, जब से बियाह होइ गए, हियाँ आइ गए, हाँ। अब तब से बनावे के पड़ता, का करी? आ हुआँ रहे तो जानता, कुछ भी नहीं करत रहे, एकदम आराम से रहत रहे। अच्छा। और का? हमका लगता है झुलना झूलत रहू का तू? तब का, झुलना तो डाले रहबे भैन ही। चला ठीक है, फिर अब जब भाई झुलना झूले हाथ का करी? काहे, चलते तू देखी। हमका हल्के में जाना था का? हम खेते होते में नहीं जाई। चला ठीक है। भौजी, भौजी। हाँ भैया। तई चीनी दे देते। भैया, चीनी तो चुक गया है। चुक गया है चीनी? हाँ, चुक गया है चीनी। अरे, चाय बनावत रहे, हम कहे जाई मांगी आई तोरे खिया तो। नहीं भैया, चीनी तो चुक गया है। भैया कहाँ गए? भैया गए चौकिया के पिछुआ धान काटे। अच्छा, हाँ। चला ठीक है, तो फिर धान काटे भेज दे, हाँ? हाँ। तू नहीं गया धान काटे? भैया, हम धान कटबे? काहे? अरे भैया, इतना गोर गोर, इतना सब चमड़ा सब हमार खराब न हो जाई पूरा मेकअप। अच्छा, ई बताओ, सब अपने गाँव के भौजाइन सब का कहत हैं? हाँ। कि भैया, हम धाने न काटे जाबी, कौन नियम है? उनके लल्लू के मेहरारू कहत हैं, हम कबो करबे नहीं है, धाने नहीं कबो काटे है। बतावत हैं। उन्हों नहीं काटे हैं। अरे, बहुत बड़वार यहाँ बतावत रहे। का हमसे ज्यादा बड़वार यहाँ? और का, हुआँ एक गए उनके खिया पूछत रहे, हम कहे, "कहाँ गए भैया?" कहन, "भैया, हम कहाँ धान काटे?" हम कहे, "तू कहने गए?" कहन, "हम थोरको ना धान काटे जाबे।" हाँ। इस तरह। अरे भैया, हमसे ज्यादा बड़वार थोरको वही। जा, ठीक है, बता देते, उन्हों वैसे नहीं कहे, नहीं भैया जाते हैं। ठीक है। चला ठीक है भैया, वहीं मिली थी इनार, पानी भरे वहीं आई ही, आई ही तो उनसे आज पूछब। बलमा, मोरा बलमा, मोरा बलमा, कदरी न जाने, बाली रे उमरिया के। बाली रे उमरिया के। कहे, अरे कबले जोगा के राखी, होई कोमल शरीरिया के बलमा, बलमा, सखी बलमा, कदरी न जाने। कस दीदी, तू पानी भरे आ गयो का? हाँ, हमरो पानी नहीं रहा, सोचे भर ले चली खाना वाना बनाई। चलो ठीक है, सही करू आए गऊ भरे। तब बताओ, बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया बाटे। चला, भर ले, ले, खोल दे, भर दे। यही से लियावा, सड़ोल ले। चला, ठीक है। चला, तो बैठा हुआ बतलाई ले, चली जाए। पनिया भर ले तो बतलाई। नहीं, चला बैठा, अबे भरे हो। खाना ना बनाई डाया है? अबे खाना वाना नहीं बनाए ही उन। अब चलते ही पानी उनी ले चली तो बनाई। चलो भाई, देखो। तो बढ़िया है दीदी? हाँ, और बढ़िया है। खाना वाना बना के आया है? नहीं, पानी उनी भर ले तो चली तो बनाई। चला, हमहू कहे जाई पानी भरे आई तो फिर चली बनाई। हाँ, वही बरे हमहू आए पानी गा है भरे। धान काटे ना भाई, बनाऊ ना तो जानती है, आई है तो चार बार सुनौबो करी है। अरे, ओनहू गा है धान आई काटे। तोरो धान कटत है? हमारो धान कटत बा। हाँ, कहा तरह चला कटाई आवा। अब बताओ, नैहर में जब कुछ करे नहीं है, धान गोहूँ कबो काटे, खेते के मुँह तक नहीं देखे, कैसे जावे काटे? अच्छा बताओ तो ही। हाँ, हमहू नहीं देखो अपनी पूरी शक्ति के साथ। हमहू कुछ नैहर में नहीं करे है। हमहू कहन कि चला काट आवा। हम कहे मनई पावत हो, मनई लगाओ, नहीं खुद जा करा, हमरे बस के नहीं है धान उन काटे खातिर। हाँ। इतना ऐश से हुआँ रहत रहे, कबो खाना नहीं बनावत रहे, बढ़िया खटिया बैठी रहत रहे, खाना बना बना भाई भौजाई माई बाप सब जने रहन, लाए लाए दे, कबो एक कामे के नहीं कहत रही। हमरे किए तो नौकर चाकर हैं, खानो बनवे के। सही में? हाँ, झाड़ुओ पोछा कइ देत रहे ने, खानो बनाई दे, सिर्फ हम पढ़ के आवत रहे, बस खाली बैठ के खात रहे। तब तो तोहका बहुत और आराम रहन, हमहू ज्यादा रहन हुई ना। तुहू से ज्यादा आराम रहा, लेकिन हियाँ बहुत मुसीबत है। तो ये खाना वाना बनवत हो? खाना भी हियाँ बनवे के परत, का करे? धानवा काटे नहीं जाए। चला ठीक है, भले नहीं जातू। हम तो भैया कुछ नहीं करते, बैठी रहत रहे बस, ज्यादा आराम तो नहीं रहा। हाँ। लेकिन कौनो से कमौ नहीं रहन आराम। ई रहन कि कुछ भी एक ही घास यहाँ से उठाए के हुआँ नहीं रखत हमरे रही। हियाँ ना झूलना डावा रहत रहा। हाँ, वही झूलत रही। वही में झूली, हमार भाभी रही ना, कहिन कि झूला बिट्टी तू कुछ जी करा, जब सब नौकर चाकर हैं तो का करबू बैठ के? तो पढ़ के आई, तू वही में बैठी रही, वही में खाना खाए लेत रहे बैठ के। हाँ, तो इतना आराम में रहत रहे हैं। और सब छोड़ा, हमरे भैया जौन है हेलीकॉप्टर से गा हैं सरसों लेके तेल पेरावे। हाँ। वाह, देखा हेलीकॉप्टर पूरी शक्ति के साथ फेंको। वाह, उड़त जाती है। हाँ, वहीं से गा लेकिन कौड़ियार में एयरपोर्टो नहीं है ना, हाँ? उतरिहैं कहाँ? उतरिहैं कहाँ? हाँ। उतरिहैं जौन पड़ीला परेड है। अब का हुआँ पड़ीला परेड से उतरिहैं तो का पैदल अइहैं कौड़ियार का? नहीं। तो अब का हेलीकॉप्टर में तो भैया दुई पहियो लेके गए हुइहैं का? नहीं। अरे तनी कम फेंका करा। नहीं, फेंकत नहीं, हम सही कहत हैं। सही का कहत है, चाहे जैसे पूछ ला। अच्छा, पड़ीला में उतरिहैं, हाँ। तो पैदल अइहैं, नहीं रिक्शा से अइहैं। अरे हेलीकॉप्टर से गए ना, उनका का मतलब है? नहीं तो हमरे जौन है बनवाए हैं। हाँ, बनवाए हैं, चला, तनी कम फेंका करा। कौनो बात मिलत नहीं है तोहार। तोहार खुदे नहीं मिलत है। हम तो नहीं कहे हेलीकॉप्टर से हमरे खिया जात ही। नहीं तो हमरे हेलीकॉप्टर से जात ही, हमरे बनवाए हैं। अरे बस करा, जैसे झूठ बोलत है। अरे तू झूठ बोलत है। अरे तोहार सबूत बाटे, बतावा, हेलीकॉप्टर से पड़ीला में उतरिहैं। हाँ। अब पैदल अइहैं तो हेलीकॉप्टर से गएन का मतलब है? पैदल नहीं। अरे सधने से अइहैं, भाड़ा से अइहैं। नहीं, हमरे बनवाए नहीं, दूसरे के लिफ्ट लेके अइहैं, और का करिहैं? इहे तो करिहैं। हमरे इतना बड़वार हैं, हमरे खुदे सब जहाज उतरे के सब बना बा। अरे चला छोड़ा, कौनो बात नहीं है तो। हाँ। धनवा कबो काटे रहो नइहरे मा? हम धनवा को पेड़वा ही नहीं चीन्ही। नहीं चिन्हतू? नहीं, नहीं चीन्ही। चला तब तो ठीक है। बहुत आराम है, खेत ओत बढ़िया है तोहरे, आराम करा, तोहार तो बातें अलग ही है भाई। तू लोग हेलीकॉप्टर से घूमे, हम तो भैया बहुत बहुत ट्रेन में कबो गए हैं कि नहीं गए हैं, ट्रेनो बे नहीं देखे हैं। हमरे तो दू ट्रेनिया बाटे। हाँ। हाँ, ट्रेनी जात होइहैं। हाँ, ट्रेनी जात ही। हाँ, सही है, हम वहीं से पढ़ाई जात रहे ट्रेनिया से, अलग ही से हमरे बरे रही है। हाँ, ट्रेनिया का तोरे दुआरा प्लेटफार्मो बना रहा ना? हाँ, प्लेटफार्मो बना रहा हमरे। हाँ, लालगंज में है स्टेशन। हाँ, हाँ, लालगंज। चला ठीक है, चला भले चला, नहीं तो आज जानती है। कुटाई होई। कुटाई होई, काट के आई है तो। नाही, जौन ट्रेन और हेलीकॉप्टर भूलियो जाबू, चला भले। नाही, का हम जात बाटे। चला फिर हमहू भर ले चली। अरे हो गई पूरा डेकोरेट बलम, अरे करिया ऊपर नीचे सेट बलम, अरे हो गई। अरे बेरी बेरी सरके अचरवा आई ना, पिन लगा देही अड़ जाई। एक तो यार बतावा, ना ई घरे के मनई पानी लियावत हैं, ना तो एक आखर के घरे से निकर के आ कि अब तक पूछे कि हाँ खाया पिया कि कुछ करा कि नहीं करा। चल तही अब घरे देखी थी भाई ने कि आसन मार गई है। अरे धान कटाई लिहिन मेहररुअन, हम यो बाटे हैरानी मा। धनवा कटाई लिहिन मेहररुअन, हम बाटे हैरानी मा। अपना बैठी घरे परानी, करती बाटिन खूब मनमानी, करती बाटिन खूब मनमानी। अबे न लाइन एक्कौ लोटा पानी, धनवा लिहिन कटाई ना। क्या बताई हम, सबेरे से हैरान ही धान काटत काटत, अपना बड़की महारानी बनी हुआँ बैठी यहाँ। बस एक ही बात यह है, अब चलब घरे, तब तो ठीक है, अगर खाना ना बना होई तो आज इन जानिन देही कि का होत है। अब बना होई तो कौनो बात ही नहीं ना, इनके सब एक तो काम भगवान ऐसे बाटे, बियाह कई के फंस गए, नहीं कौनो किसान खिया करे होई तो आज हमका ई ससुर खेती न करे के होते। हम थोड़ी जानत रहे कि हम कई दिन देखे के पड़ी। चला कौनो बात नहीं ना, बाप रे थक गए, अब हम का करी, तनिक सुस्ताई ले अब चूर। सुहताई लेई कि दुइ चार आँटी और काट ली, तनिक और काट लेई। नहीं, अगर कल आइ के देखे, त कही सबेरे से निकरा रहे, यही उपारे बाटे तू खेते में। और हमरे जिए के बलाय होइ जाई। कुछ देखवाई को तो है भइया, जौन जमाना है। ई जान ले, अब सूधे नहीं काटत ही, डर के मारा काटत ही भइया। ये अबहीं कहूँ बरबराए न। अरे, बस, अब हमरे बस का नहीं ना। का भइया? हाँ भइया। अरे बड़ा घाम होइ बहुत घाम होइ गए भइया, सबेरे से काटत ही। देखत है, एको जने घरे में मेहररुआ पनियो पूछे बिना खातिर नहीं। हाँ भइया। कैसे भइया? बहुत पियास लाग रही यार, का बतावा? हाँ, पियास हमरो बहुत लगी है, कब्बे से पियास लागी है। पानी आएगा, पी। अच्छा। इतना कंडो लग गा है यार। हाँ भइया, कंडो लगा है। ई का या? अरे। पूरा क्या तू भइया? पूरा धान तुम्हारे यार बेकार कइ डाए हैं यार। यार, घरे वाले पानी भेजे हैं यार। अरे का है यार? एकदम का यार? चोला मस्त होई के भइया, सबेरन का पानी पिए रहे हैं। यार। तू लोग यार पानी पी रहे, हम झाड़े फिरे वाला पानी लिया रहे। अरे बाप रे, मारे नरक कइ डाए, पहिले बताओ। अरे यार, तू लोग पी गए, बतावा। मारे हमार धर्म नष्ट कइ डाया। पहिले बतावे के रहा। अरे यार, तोहका हियाँ लोटा रखे का जरूरत है, हुआँ धई देते भाई। अरे तो हम रख दे, हम कहे गिराए ना जाए यार। हमरे अगवई धई दिया, हम सोचे पानी पिए का आए बाटे। बताओ यार, अरे, एक बात बतावा। हाँ। हम सोचे हमार मेहरारू पानी तोसी भेजे बाटे यार। अरे यार, उन लोग पंचौरा करती हैं दोनों जने बैठ के। कहाँ? किनरवा पे। पंचौरा करती हैं? अरे भाई साहब, इतना बड़ी बड़ी फेंक देती हैं, का बताई, हम सुनत सुनत उबियाई गए, हम कहे जाते झाड़े चला जाई। ऐसा है भइया। भइया। इनका सबका घरे में बैठाए बना, हाँ। यह राजनीति करिहीं। यह राजनीति करिहीं, हाँ। इनका लिया या बात धान सारा दिन इनसे कटाओ, सारी रात कटाओ, जितनी देर आज घरे न जाए देवे। जैसे बैलगाड़ी में बैल लाधा जात हो, वैसे नाधा बाजे एकदम सही पंचायत कहा। हम सुन लीन तो। एकदम सही है, जा, जानी ये नहीं आज। जितना जा, जा। ना, हाँ। उतने मेहरारू हरामखोर हो जात। हाँ, उतने हरामखोर हो जात, कोई इज्जत ही नहीं ना। चलो तो। बतावा, हम दोनों भाई सबेरे से हियाँ परेशान ही, और घरे में जाए जाए बैठ बैठ पंचायत करती हैं, और हो इनारा पा, अब वहीं चार ठे मेहरारू और आ गई, और बतला लेगी, संझा होइ जाई। चला भइया। यार, का बताई, ससुरी लैट्रिन से पानी पी ली। लैट्रिन है, ससुर कहाँ क्या बताई हम। चला भइया, आवा चली, देखी इन्हन का करती हैं। चली छोटी, खाना वाना बनाई नहीं, हमरे बिट्टी के पापा धान काटे गए हैं, वहीं आए हैं। चला ठीक है, का बस बतिया क्या देखा हो, बैठ बैठ पंचायत करती हैं, हम लोग धान काटत हैं। आए पता नहीं, चला। खाना पीना, न धान काटे, न खाना पीना बनाओ। चला जल्दी खानवा बनाए दे। नहीं, अब हम ना जाबे काटे। चला, चला। चलते हैं, अब हम खाना बनाओ। चला, चला धान काटा। नहीं, अब चलते हैं खाना नहीं, खाना पाने हमारा गोली। चला धान काटा। चला। तू का हियाँ अम्मा बने खड़ी बाटू? चला, तुहूँ धान कटावा। का करिए, चलते बाल्टी उल्टी ले चलते घरे का। ऐसा है, बाल्टी रस्सी छोड़ा। चला तो बताई तो, अगर ढेर नौटंकी आवत है, पंचौरा करत बैठी बाटू। चला धान काटा, चला। न जा काटे हम। धान न काटे नहीं। हुआँ बैठ के जाऊँ है, का कहा हुआँ कुआँ पे देखत ही पंचौरा करती है। काटब धान उन। काहे न कटबू का? हम ही न के खाए लेब का? हाँ, तू ही न खा जा। नहीं तो तोहका बैठाए थोड़ी खियउबे। ऐसा हुआ, मेरी नींद गई चैन खोने लगा, कुछ तो होने लगा। ले पकड़ दराती, काट। न काटब। सिखा। आया हा, काटा। काटा, देखत ही। काटा, अब हम बैठ के देखत है, हाँ। काटा। धर जा तोहरे मुड़वा पर। हमरे मुड़वा पर का धई देबू, काटा। मजा आवत है, बा धरा। धान कटावा ना, तो धान देखे नहीं रे। हम तो धान कटेबे, हम न काटब धान। हम धान न तो हेलो गाइस, भैया अरे वीडियो अगर आप लोग को पसंद आए होए तो भैया अरे चैनल जरूर सब्सक्राइब कर लिहा। अब वीडियो में भैया अरे कौन सा क्लिप आप लोग का बढ़िया लाग या सबसे बेस्ट जो क्लिप बढ़िया लाग होए भाई अरे कमेंट बॉक्स में जरूर हमका जरूर बताए। अब भौकाली भौजी भैया भौकाल देखे कितना तगड़ा रहन है, जबरदस्ती भाई समझ ला धान कटाए यहाँ, आज संझा के मारो खइहीं अपने घरे में। तो आप लोग एक मजे से कमेंट बॉक्स में हमका बताएं। अब वीडियो भैया अरे लाइक करें, लाइक करें, और चैनल का सब्सक्राइब करें और प्यार दुलार भाई है प्यार दुलार हमारे आपके बीच बना रहा है और ज्यादा से ज्यादा आप लोग ये वीडियो को शेयर करें। चले भैया, धन्यवाद। धन्यवाद नेक्स्ट भैया। वीडियो मिली थी बहुत जल्द आपसे। सभी श्रोतागण को हम वीडियो बनाने वाले कलाकार से हार्दिक नमस्कार हो, प्रणाम हो। धन्यवाद। धन्यवाद।